लाओ तो बहिनी, मोबाइलिया ले ली, तनी भर पढ़े न्यूज ऊज, का आए है आज खबर। एक पत्नी ने अपने पति के किए टुकड़े, टुकड़ा कर कर और नीले ड्रम में डाल दिया और सिरमेंट डाला है। कृपया सावधान रहें, कहीं अगला नंबर आपका ना हो और घर में नीले ड्रम हो तो इसी वक्त बाहर फेंक दें। हमरे घर मा तो नीला ड्रम हइये नाहीं है, पर हाँ, सीमेंट का दुइ ठो रे बोरा है, तब की लेटरिन बनवावत रहे तो बढ़ि गवा रहा। आओ देखिए आगे का लिखा है, बचने के उपाय, चौबीसों घंटे चौकन्ना रहें, पति पत्नी आपस में विवाद ना करें, खास कर सास के लिए सूचना, अपनी बहू से दूरी बनाए रखें। भागो बहिनी, हम तो अपने पतोह से वैसे नहीं मुँह लागे थे, मुँहजोन्नी से पटर पटर बाजत रहा थी, पर आइंदा ध्यान रखब। देखिए आगे का लिखा है, पूरे शहर में दहशत है फैली, नीला ड्राम मतलब खतरे की घंटी। कोऊ घर मा है का? कौन है जिन बोलावत है? देखूं के है। का भैया, का है? नीला ड्रम? हाय रे दादा, न्यूज मा तो बताइस है नीला ड्रम अर्थात खतरे की घंटी। ना जानी कब ते बोलाइत है, तोहरे लोग का जानी कहाँ हयू, सुनत ना हयू। हले आपन ड्रम। हाँ भैया, हाँ, हाँ, मोका ना चाही ड्रम, ली जा तू आपन ड्रम, हमें ना चाही ड्रम। इसे ना चाही, कब से लीन हम ठाड़ हन, कब से लेके ठाड़ हन, अब कहत ही ना चाही। हे भैया, ना चाही तो ना चाही, कौनो जबरदस्ती है का? जाए के कहूँ अंते बेच लिया। ए बहन जी, हम बेचन आए हैं, दे आए हूँ, यह पता लिखवावा गया रहा। हे भैया, के लिखवावा पता? हम तो कोनो फोन फान नहीं की हूँ। अच्छा छोड़ो बहन जी, तुम ये बताओ, तुम घर की कौन हो? अरे भैया, हम तो घर के मालकिन हवी। तब बस सही पता है, फोन में यह तो कहत रही कि हम घर के मालकिन बोलत हूँ। घर के मालकिन बोलत हूँ? हम तो कोनो फोने नहीं की हूँ। अरे भैया, तोहका गलतफहमी होई गए होई, हम तो कोनो फोन नहीं की हूँ। अलई जहाँ अपन डराम, हमें ना चाहिए वही डराम। ए बहन जी, हमें नहीं चाहिए डराम वराम, हम इतना दूर से लेके आए हैं तो ले लिया अपन डराम, धई लिया। बड़ा अड़ियल मनई है ई तो। ए भैया, हम नीला ड्रम न धरी हूँ, लाल, गुलाबी, पीला, उज्जर, सफेद, करिया हुआ तो हम धई ली हूँ, पर हम नीला ड्रम न धरी हूँ। ले जा अपन ड्रम, हमें नहीं चाही। ए बहन जी, का करे खा तुहा ड्रम कचरा डारे खे का? और नीला, पीला, हरा, गुलाबी का होत है? हम काम यक्के होई। और ज्यादातर आजकल नीले ड्रम चलत है। हम जाई थे बहन जी, धई लिया अपन ड्रम। अब एका अड़ियल बुढ़वा मनई के हम कैसे समझाई? लागत है न्यूज व्यूज नहीं देखत है का? ला का पूछी तो। ए भैया, न्यूज व्यूज नहीं देखत है? हे बहन जी, काम धंधा से फुर्सत नाई ना हमरे लगे कि हम सब तियार न्यूज देखी। जानी, कामे धंधा काम भरे के होत है। अब तोहरे लगे कोनो काम धंधा है नाई, त तू सब तियार बैठ के न्यूज देखिया, हमार टाइम न पास करवावा। ये दहिजार के पूत उल्टे बोलत है। हे भैया, कौनो जबरन नाई है, ना हम मंगाई हूँ, ना हम लेबे ड्रम। जहाँ होई तहाँ लेके जावा, गलत पता में लेके चला आवा है, जबरदस्ती लाहे थमाई दिया था ड्रम। ठीक है, तुम ऐसा ना मनबू। हल्या, देखा, ई केकर पता और मोबाइल नंबर है तो? हाय रे मोरे रामा, ई तो हमरे छिपकली के नंबर है। कौन छिपकली के नंबर है? अरे मेरी बहू है। अरे राम, पर हम तो एक्के ड्रम के चर्चा किहे रहा, ई तो दुई ड्रम मंगवाए ही। अरे अब मैं जानू, एक ठो मोरे झिंगरवा बेटवा खाती, एक ठो हमरे खाती। अरे राम, एतनी चालबाज छिपकलिया हम जानी ना पावा। हे बहन जी, विश्वास होइ गयो हो तो मुँह बंद करा और हमार पैसा दिए, घामे में हम खड़ा खड़ा, हमें बहुत थका लागी। हे भैया, तो पैसा ले ले, ड्रामो लेके जा। हाँ, दुइनो चीज लेके जा, पैसा तुहें दे दी थे, ड्रामो लेके जा। भल पागल बुढ़िया मिल गई ही, हमार तो फायदे फायदा है। लावा हाली से पैसा दिया, हम जाई। हाय मोरे राम, थक गयन, लाओ थोड़ी देर कमर सीधी कइ लऊं। हो लेव, ड्रम वाले से कहे रहन कब्बे ना, दुइ ठो ड्रम भेजवाए दे। अभी ये बेर होई गया, अब ले ड्रम ना आवा। लाओ फोन कइली तो कहाँ मरेगा वो नास पीटा। हेलो। हाँ बहन जी, दीपक ड्रम स्टोर में आपका स्वागत है। बताइए, आपकी हम क्या सेवा करें? हे भैया, रहा दो, हमार सेवा और ना करो। दुई ड्राम तुहे हम फोन लगाए कहे रहेन भेजवाए दिया, एड्रेस तक दिहे रहेन, तब्बो ई बेर होइ गवा, अभी ड्राम आवा नाही। रुकिए बहन जी, मैं चेक करके बता रहा हूँ। बहन जी, इस एड्रेस पर हमारे आदमी गया था, पर आपके घर पे किसी ने ड्रम लिया ही नहीं, वापस कर दिया। अरे भैया, उ आदमी आए हुआ तबे तो ड्रम लीनू, कहूँ अंते चला गवा होई, यह नाय आवा है। नहीं नहीं बहन जी, हमारा आदमी गया था, वो बता रहा है कि कोई मोटी सी औरत थी, उन्होंने ड्रम लेने से मना कर दिया, इसलिए हमारा आदमी वापस आ गया। मोटी सी औरत, यानी कि अम्मा? अम्मा हमें बतैबो नहीं कि इनके ड्रम वाला आया रहा। अरे भैया, आप फिर से भिजवा दीजिए। नहीं बहन जी, ऐसा नहीं होता, हम बार बार नहीं भिजवा सकते, हम आए फिर आप वापस कर दो। नहीं भैया, यह बारी हम दुअरवे रहब। एक ड्राम भिजवाएं या दो? ना भैया, एक मा कहाँ होई, दुइ ड्राम भिजवाई दिया, हम दुअरवे रहब। ई सास मोरी कौनो काम धाम तो करत ना रहत, बैठी रहत हिन, और जो हम कुछ करत तो ओकर काम बिगाड़े पहुँच जइहें। हाँ, कौनो छोट लड़िका होत ना तो मना कहते मुँहे मुँह ओकर बजाए देतेन। चली पूछी काहे वापस कराए दिहिन बुढ़ंचा। मैं तेरे इश्क में मर न जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर। अम्मा। बोली छिपकली बोली, हमें पता रहा कि आई। एकर आज प्लान फेल होई गए, नहीं तो पूरा प्लान बनाए ही ड्राम व्राम मंगवाए के, हम एकर प्लानवा उसट कइ दिहन। अम्मा, कौनो ड्रम लेके आवा रहा का दिए? कवन ड्रम? कैस ड्रम? अरे अम्मा, मैं दू ठो ड्रम मंगवाए रहीन, तो कहत रहा कि हम दिए आ रहेन, वापस कराए दिहिन है। हम का जानी, हमरे आगे तो केहू नहीं आवा है ड्राम डुरीम लेके। अरे अम्मा, काहे भी तू झूठ बोलत हो, तू ही तो रहे उस मोहरवा पर। हम काहे झूठ बोलब? हमें कौन लेना देना है? हम का जानी तहार कौन ड्रम, कैसे ड्रम, और ड्रम मंगवावे कौन जरूरत पड़ गई तुहें? अरे अम्मा, अब जब तू घर के काम नहीं करती हो, तो तुहें कौन पता ड्रम के का जरूरत पड़ गई? हाँ, काहे नहीं? तू ही तो हमें पाल पोस के बड़ा किहू है। हाँ, हम का जानी काम काज, तू ही तो हमें बड़ा कइ दिहू है। काल के आई मुँह चिदुअरे। हाँ, ये हमें काम के बारे में ज्ञान दिया थी। अच्छा अम्मा, कुछ छोड़ो, बताओ, आए रहा कि नहीं आए रहा ड्रम वाला? हम नहीं जानते, हमें नहीं पता है, नहीं आए रहा। लेकिन अम्मा, वो ड्रम वाला तो कहत रहा कि मैं तो गया था इस एड्रेस पर, एक मोटी सी औरत मिली रही। अच्छा, पूरे गांव में हम ही एक ठो मोटी औरत हन का? पूरे गांव में सबसे मोटी औरत तो तू ही है अम्मा। हमार कहे मतलब ई नाय है अम्मा, हम ई पूछत रहे मतलब कि आए रहा कि नाय आए रहा, ये का बताओ हमें। नहीं आवा रहे, कितना दाई कही। एकर मतलब वो दहिजरा झूठ बोलत रहा। अब्बे आई तो पूछब ओका। देखो मेहरिया का, हम ही सबरे मरे के सामान पूछत ही, कितनी ढीठ है। हम भल भल कही थे कि नाय आवा, नाय आवा है, तबो मानत नाय ही, ओका दोबारा फोन लगाई ही। दहिजरा के पूत दुकनियो वाला कम नाय है। कस कहत है कि एक ठो मोटी सी औरत मिली रही, मिल जाए तो ओकर टकला टकला बजाए के फोड़ाई। हाँ, एक दाई के तो गरह कटि गए, पर लेकिन ई मेहरारू के आदत हमें ठीक नाय लागत ही। अब दूसरा अटेम्प्ट करे की कोशिश करत ही, अब हम का करी? ई तो फिरू मंगावत ही, एक दाई तो बच गयन। अब हमें चारों तरफ चौकन्ना रहे के पड़ी। यह समय बहुत विपत के घड़ी चलत है। हे भगवान, रक्षा किहो, अब तोहरे भरोसा है। देखो, दहिजार अभिनो नाई आए। अब्बे जैसे घर में जाब तैसे आई जाई। का करी? लियो बहन जी ड्रम, आपे मंगवाए रहिउ का? हाँ भैया, हाँ, हम ही मंगवाए रहन। हाय रे दादा, मंगवाए लिहिस ई तो ड्रमवा। मजबूत वजबूत है कि नाई ड्रमवा तहार? अरे बहन जी, बहुत मजबूत है कि। 1 कुंटल तक के वजन सहि ली कि नाही? ई ड्रम पक्का मोरे खातिर मंगवाए है, काहे हम ही 1 कुंटल का हन। बहन जी, पैसा? अरे भैया, अभी ना औरो सामान के जरूरत है, जब वो ले आई है तो इकट्ठे दे दिए पैसा, ठीक है? ठीक है बहन जी। सबसे जरूरी और सबसे बड़ा काम तो निपटा। अब चुटुर पुटुर सामान की जरूरत है, वहाँ आ जाए तो काम बन जाए। अब ई बात बहुत आगे निकल चुकी है। अब हमें ई कुल बात हमरे लड़का के बतावे के पड़ी। हम तो चाहे बच जाई, पर हमार लड़का हाथे हाथ चला जाई। जाई पहले अपने लड़का के सारी खबर दी हम। हे लड़कवा, घर मा दो ठो ड्रम आए हैं। तो का भय अम्मा? ई तो कोनो रिएक्शने नाई दिस, लागत है न्यूज व्यूज नाई पढ़त है का? तू न्यूज व्यूज नाई पढ़त है का? नाही अम्मा, न्यूज व्यूज तो नाई देखन, का भवा? दिन भर वही मोबाइलिया में घुसा रहत है, वही बिटिवन का न्यूज, बिटिवन का रील देखा, न्यूज व्यूज ना देखा, घोंघा बना रहा। हाँ, तनी बत्ते सरका बताई। न्यूज यह है कि हे हो, सुना तो, तनी बजारे चला जाए, सब्जी लिहावा। अरे जाइत है, रुक जाओ तनी, अम्मा कौनो न्यूज बतावत हिन। कस न्यूज है अम्मा? कुछ नाई न्यूज है, अब मैं कैसे बताऊं छिपकलिया के सामने। देखो कितना पॉइंट से तिराई ही कि हम अपने लड़कवा का सावचेत ना कर पाई। बताओ, सब्जी लिए खातिर पहुंच गए। हे भगवान, अब तू ही रक्षा करो। चलो तो ठीक है, चलित है सब्जी लावे।